बेटवा, पालागी कइले। हाँ। पालागी। खुश रहा भैया, खुश रहा। ए, पालागी। पालागी। खुश रहा। भैया हो, लड़की आई है यार, देख ले। हाँ भैया, ऐसे खाओ, पनिया दे सबका पिए। हाँ। चला, पानी उनी ले बाबू, पीते पानी रहबे। पीबे? नाही बेटवा। भैया, तू पी ले। अरे पी ले तो का भाई। अरे ठीक है। कहा थे काका, जौन पूछे ऊछे क होए, पूछ लिया, जना मन में शंका ना रह जाए। हाँ भैया, सही कहा था। हाँ। बेटवा, तोहार का नाम बा? हमार ननके नाम बा। अच्छा बेटवा। हाँ बाबू। बहुत नीक नाम बा। हाँ, अच्छा नाम है। तोहरे बाबू का नाम बा बेटवा? रामफेर। रामफेर। गदेला त बहुत तेज है। बेटवा, तोहरे माई का नाम बा? चमेना नाम बा। लड़कवा बहुत संस्कारी है बाबू। हाँ बेटवा। भैया। हाँ काका। लड़कवा देखे सुने में भाई एकदम सही है। हाँ, तो फिर पक्का माना जाए? हाँ भैया, पक्का है। बेटवा। हाँ बाबू, ठीक है। नाप जोख ले। जा भैया, जा देख ले। हाँ, हाँ भैया, नाप लेते हैं। मन में शंका ना रह जाए, जाना। सही है नहीं? और का? ए, सीधा हुआ तो? सीधा हो जा बेटवा। एक गांठ छोट है बस। चला तब ठीक है। कहा थे भैया? हाँ काका। खेत बारी कितना है? अब बतावें भैया। अब खेत बारी ज्यादा नहीं है, बस 4-5 बीघा बा बस। अच्छा। हाँ। पक्के में कि कच्चे में भैया? अरे नहीं, पक्के में बाटे। अच्छा। हाँ। तब ठीक है। इनारा उनारा है? इनरवा यहीं बगलिया बाटे। हाँ, बगीवा में एक एतिया, जौन बगीवा में। नहीं, काका, हाँ, हाँ। जौन इनरवा पड़ा, वहीं जात ही पन्ना में। हाँ, हाँ। जौन सब महिले जुटे नहीं। अच्छा, अरे, वो रस्तवा में पड़त है। हाँ, हाँ, आवत के देखे। हाँ। चला, ठीक है। अरे भैया, का इनरवा बनवा देबे, लेकिन नहीं, समय लागे अभी। अच्छा। हाँ। चला, कौनो बात ना बा। अब बनवाओ, सुविधा विचार है, पानी तो बढ़िया है। हाँ। हाँ, दूरी ना जाए पड़े। दूरी ना जाए कोई। बहुत जगह है, एक कोस जाए, एक कोस आवा, वहीं बीत जात है। हाँ, ये सही है, बगला ही ना, ढेर दूर नहीं है। अब घरे से आवे लागे तो बल्कि कहिन कि जाए देख ले आई, इनारा उनारा है कि ना, पानी उनी की व्यवस्था है। नहीं, भले करा। अरे देख ले। काका, ये देख ताक ले, चलते ही तोका खेतियो बारियो दिखा देता ही। हाँ, और का? अच्छा। हाँ, खेतवा देख ले, हाँ। नाही, कौनो बात ना बा भैया। अब आही लड़कियो देखे, वैसे खेतो बारी देख ले। नहीं, सही है। तू सबको जौन पूछे के होए तो पूछ ले। बाबू तो पूछ ही ले, अब हमसे का पूछे? हाँ, और का? सब ठीक है यहाँ? नहीं। और का भैया? तो का भैया? हाँ काका। ये सब जौना के यहीं तनिक परिचय जौना कराए दे। नहीं, नहीं, ठीक है काका। ये लड़कवा के बड़की माई है। अच्छा। और ये जौन यहाँ खड़ी है, ये लड़कवा के अम्मा ही, अम्मा। अच्छा। महतारी। हाँ। और जौन वहाँ पिछवा है, बुआ ही लड़कवा के। अच्छा। हाँ, आज कहे कि देखवार आवत है तो आई ही वह। चला, बड़ी बात होए। हाँ। आपे काम छोड़ के आइ गए यहाँ, बहुत नीक लागत है। हाँ। और का भैया, कौन सा रोज रोज होता है? सही है। हाँ। अब हमरे घरे ढेर काम रहन, दोनों जने जिद्दियाइ गए। कहन, "बाबू, हमहू चलब।" हम कहे, "नाही चलब, बिट्टी के भाई देखे चलत ही।" तो चला काका, जब पसंद है तो देखा, एक आध दिन हमहू सब अउए बिट्टी के देखे। अच्छा। हाँ भाई, हमहू देख ली लड़किया कैसे है। नाही आवा भैया, चाहे जब आवा। हाँ, उहे हम तो आके देख ले, हमका भाई पसंद है। आवा देखे, आपे जौना दिन बार देख लीन जाए। हाँ, हाँ। पंडित बुलाए के। अब इहे बाबू, चैतिया बीते, हाँ। अगवा जेठवा में करा देवा जाए। हाँ, हाँ। बियाहवा कइला, ओकरे बाद तो पहले जौना परीक्षा वरीक्षा के दिन तारीख पक्का होइ जाए। हाँ, हाँ। आई जौना परीक्षा दे दी, अब हमरे जौना बिटिया दमाद हाँ, उन्हों जौना आई हैं। नहीं, सही है, सही घरे कहिए भाई, अब छोट जौना बिटिया के बियाह करता ही। और का? सबके शौक लागत है। और का भाई, शौक तो लगबई करे। हाँ। हैं? परीक्षा देब। हाँ। ओकरे बाद देखा जाए आगे जो ना जैसे बजट बने ना, हाँ। तिलको दइ देबे। नहीं, ठीक है, जब परीक्षा तिलक होइ जाए तो ओकरे बाद बियाहे पूछ ले आए। हाँ। जब होए तो बताया फिर। और का भैया, बहिन तो जनता है, कटिया बिनिया है। ढेर काम है घरे। अब भाई काम बहुत भरदरान है भाई। हाँ। तो काका कहत ही, चला फिर खेतवो तो देख ले, आया जौन हो फिर पूछा ताछी होबे करे। ना भैया, हाँ। चला जौन आ इतना दूर आया ही, हाँ। गली कूची हमहू देख ली। नहीं, चला, चला भाई। चला देख ले। ये सब जरूरी है देखे। ले, ले जाए कर। चला आवा, आवा। चला। सब को। चला बेटवा। हाँ। अब ऐसे चली, निकल चली। चला, आप देख सुन ले है।